अरे माई, अरे अम्मा हो, दारू पी के आए हैं, अम्मा हो। पहले मुँहना बंद कर लिया, माछी चली जाए। भूखी है इतनी देर से, माछी चली जाए, सब बेकार हो गई। अब सुना, सब तैयारी होइ गए है, कहेन 5 मिनट में आवत ही, ज्यादा समय लगावत है, कहाँ चला गए? चंद्रमो निकल गए है, देरी होत गया है, सबेरे भूखी यही। रुका, फोन लगाए के पूछत ही, भुला जाथन का करें, लोड रहत इतना, परेशान हाँ बहुत। ओए, मैं शराबी नहीं हूँ मैं। उठावत नहीं है, का करता है? ए, रुका भैया, एक ही फोन आवत है, पहले देख ली के का आई। ए, हेलो, के बोलता है? अरे कहाँ तही, हम बोलत ही, कहाँ बाटे? कब से इंतजार करत ही, सब हियाँ तैयारी वैयारी होइ गया है, चंद्रमो निकल गया है, आवा जल्दी की। अरे यार भैया, ई तो पड़वा क माई के फोन आ। अरे यार, हाँ, हाँ, पड़वा क माई, बस, या पहुँचे वाला ही, आवत ही। अरे यार, के आए? हाँ, बस आएगी तुरंत। जल्दी आवा, भूख लाग जात, सबेरे से खाए ना ही, एक गिलास पानी तक ना पिए, तई जल्दी आवा। पड़वा के माई, ए पड़वा के माई। लागत है आइगिन, छते पे चला, छते पे सब इंतजाम होइ गया है, बस पूजा करे का है, जल्दी आवा। सब तैयारी है ना? चला फटाफट कर लीन जाए, चला। अरे तनी अगवा आई जा, उतनी दूर पूजा करे थोड़ी आऊ, तनी अगवा आई जा। अगवा आई जा तो सब भंडा फोड़ होइ जाए, इतनी दूरी से ना हो पाए। वही देख ले तू, तनी मुँह ना गंधाए लागे बहिन, सब पता उता चल जाए यार। एके मुँह गंधाए लागे? हाँ, कुछ खाए पिए है का? काहे आगे ना होता है? हाँ, आगे आवा। अरे, का बात हो का? अरे या मोरे माई, अरे अम्मा हो, दारू पी के आए हैं, अम्मा हो। पहले मुँह ना बंद कर लिया, माछी चली जाए। भूखी है इतनी देर से, माछी चली जाए, सब बेकार हो गई। अब सुना, अरे पहले सुनबू तो बोलावे लागू अपने अम्मा बाबू का, ताई के चक्कर आई गया है, गिर पड़े की, सबेरे से हमहू भूखा ही, कुछ खाए पिए थोड़ी यही, चक्कर आई गया, हम गिर पड़ा रहे की, बतावत क्या दारू पिए ही, दारू पी ले तो सब बेकार थोड़ी होई है। तू सही बोलता है, तू दारू ना पिए है, तो कैसे ई झूलत ऐसा है, गंधातो है? मनई के चक्कर आवत तो झूलत नहीं का नाचत है। सबेरे से कुछ खाए ना ही जुगे, चक्कर आए है। चला बैठी जी ना, खड़ी बा, चला जल्दी से पूजा उजा करा, कुछ खावा पिया जाए, जौन इतना पकवान छाने है, कि ऐसे बैठी रहू, चंद्रमा बहिन चला जाए। सही सही कहा तहा, दारू ना पिए है ना? हाँ, तो चलो ठीक है, खड़ा हो जा, बार ओर अपन सही कैले जौन भूत एस बना है, हाँ, तो चला फिर पूजा शुरू की। ई आरती ओरती थोड़ा जल्दी कर दे तू, काहे कि चक्कर जब ज्यादा तेज आवत है, चाहे जब गिर सकी थी। ई चलनिया से मुँह देखा फिर चली जाए की। देख लू, हम बैठ गई का? हमें चक्कर ज्यादा आवत है, हम गिर सकी थी। बैठे नहीं हम। अब बाकी अब बैठे बैठे सब कैले जौन हो। ठीक है, अब बैठ जा, अब सब बैठे बैठे होइए। वो पिछुआ का लीन है? कुछ लीन है का पिछुआ? काई वाला हाथवा पीछे काहे करे यहाँ? कौन वाला हाथ? अच्छा, अच्छा, ई वाला? एहमन तोरे बिना गिफ्ट लाए ही। गिफ्ट लाए, गिफ्ट। चला, तोका देब हम। अरे भाई, बताया जिन भाई, नहीं तो भाई ने खामखा कुटाई हो जाए। वैसे सारे हमेशा होत रहत है। एक दिन पूजा करत जइहें, साल भर कचरिहें, लाते से मरिहें। तो एक दिन बहुत, गिफ्ट दीन दे भैया, अगले एपिसोड में गिफ्ट वाला वीडियो जरूर से जरूर देखिहें। देखा ये अबहिन गया, कुछ देरी बाद आ सकत है।